हुआ बेटवा डोली बहुरिया, काहे बैठी हो ऐसे उदास? नहीं मम्मी जी, ऐसी कोई बात नहीं है। मैं नहा के आई थी और यहाँ पे धूप लग रही थी, इसलिए मैंने सोचा लाओ थोड़ी धूप सेंक लूँ, यहीं पे बैठ गई। अच्छा अच्छा, अउ कौनो दिक्कत परेशानी हुए तो बताई दियो बच्चा, जैसे तुम्हार महतारी बाप, जैसे हमहू महतारी बाप आहिन। नहीं नहीं मम्मी जी, ऐसी कोई बात नहीं मम्मी जी, कोई परेशानी नहीं है। अरे क्या बात है भाई, सासू बहुएं पास में बैठी क्या बात कर रही हैं? काहे भाई, हम सासू बहुएं बैठीन तो तुमका कौन जलन हुआ झीनू? झीनू? अरे हम कहेन आज हमहू झीनू कहि के मजा लइ लई, डोली रोज कहती है, हमहू झीनू कहि दीना। वैसे डोली बहुरिया एक बात बताई, नाम बहुत बढ़िया रखे झीनू। Thank you mummy ji, so funny. Mummy भी आप भी ना मजे लिया करती हम दोनों के बीच में। अच्छा चलो तुम दुइ जने बतलाओ, हम जाई जाए भैया, अपन काम धंधा करी जाए। ओ डोली यार, खाना निकाल दो यार, यहीं पे धूप लग रही, बैठ के खा ले। ओके झीनू जी। झीनू जी। हमार बलमा हमसे ग्वाबर बहुआवै, हमार बलमा। हो हमार सजना हमसे ग्वाबर बहुआवै, हमार सजना। अरे औरन की घरन मा नौकर चाकर लगत हैं। हो औरन की घरन मा नौकर चाकर लगत हैं। हो हमार बलमा, हो हमार बलमा, हमसे सारा धंधा करवावै हमार बलमा। हो हमार बलमा, सारा धंधा करवावै हमार बलमा। का करी भैया बाबू बहिनी हो रे, मारी काम करत करत, ग्वाबर करत करत वही में कुम्हलाई गयन। देखत नहीं कतना पतरी आए गयन, अतना पतरी आए गयन कि मारी चक्कर आवत है। हाँ? अरे जिज्जी, अरे जिज्जी रुक जाओ, जरूरी सूचना है, जरूरी सूचना। कौन जरूरी सूचना है छोटकी? मार दौड़त चली आवत सबेरे सबेरे। अरे जिज्जी, हम त कौनो फायदे वाली बात बतावे, उबे नकसान वाली तो बतावे अउबे ना। हाँ? अच्छा बता, फायदे वाली बात बताए दे। हाँ तो सुनो जिज्जी। अरे ऐसी कान लाओ जिज्जी, काने में बतउबे नहीं कहूँ सुन लई। अरे बताई जिज्जी, अरे चटकीला किया, जौन बगीवा मइहाँ अनरवा का पेड़ है, अनरवा का। अरे जिज्जी, यतना लदा है, यतना लदा है कि पूछो ना। त वो का कहित रहे ना, चटकिलिया तो है नहीं, 2-3 दिन का गए अपने बहिनी खिया। आ चली तो बढ़िया तसला लइ ले, टूरी लाई चले। हाँ, आ तुम तो अबे कहत हुए रही हो कि हमरे कमजोरी छाई है, तो कमजोरी का तुम्हारे इलाज है अनार, अनार। अच्छा, तो यह बात है। तो ठीक है, चटकिलिया नहीं तो चलो टूरी लावा जाए। अब ओए, मंझली को बुला ले, वह ले आई एक तसला। हाँ जिज्जी, मंझली को बुला ले, गोबर रखो ऐसी, बाद में यहाँ अपन पाथे पूथे आए। चलो चली। हो तूरी लिया जाए, तूरी लिया जाए, चलो चटकीला के अनार तूरी लिया जाए। हो तूरी लिया जाए, हो तूरी लिया जाए, चलो चटकीला के अनार तूरी लिया जाए। हो सेहत बनाई लिया जाए, हो बनाई लिया जाए, चलो खाए के अनार सेहत बनाई लिया जाए। हो सेहत बनाई लिया जाए, हो बनाई लिया जाए, चलो खाए के अनार सेहत बनाई लिया जाए। अरे खाई खाई अनार और मोटापा बढ़ाई लिया जाए। अरे खाई खाई अनार और मोटापा बढ़ाई लिया जाए। हाँ? ये जिज्जी, ऐसी आओ, देखो हाथे से, हाथे से लपका मिलत है जिज्जी हो। अरे हाँ, वह छोटकी मंझली बहुतै फरा अनरवा तो। अरे एक काम करो जिज्जी, तुमहिन न चढ़ी जाओ पेड़े पा। अरे तुम तो एक्सपर्ट हो चढ़े मइहाँ, अब चढ़ी जाओ, जौन है कि अब तूरी तूरी बहाई दियो नीचे, हम पंचे सब बीनी लई कुली। हाँ, फरा तो बहुत है, वह चढ़ाई का मन करत है, मुदा वही दिन बंदर आ गए रहे इमली के पेड़े मइहाँ, कहूँ यहू मन फाटी परे। अरे जिज्जी, अतना ना डेराओ, तुमहू रोजे थोड़े बंदर आ जइहैं, अब आधे बंदर तो तुमही नहीं हो। हाँ? चलो अच्छा, हम चढ़ी थे, कानून न करो, नीचे भी ना हुआ, ठीक है? अरे हाँ जीजी, वह वाला, वह वाला, तूरा, तूरा, लाल लाल है, पाका पाका बढ़िया, खूब लाल लाल दाने निकरी है यह अनार मा, खूब जूस निकरी। अरे जतनी है सब जिज्जी लाल लाल जूस वाले भरे हैं, तुम पूरे कुल तूरी लियो, इनका पेड़े कहिया पूरा झारी लियो आज। हाँ? देखा था भैया बहिनी लोग, देखा था, हमका जानी नहीं ना गई बहिनी किया चोरा चोरा कैसा चली आई देरन जेठैया तीन की तीन। अरे जतने है जिज्जी कुल झोरी लियो, आज एक्को बचाइयो ना, खा लिए चटकीला सेहत बनाई लिए। तुम कत घुघुट्टा हो बहिन हम बताई। अरे मोरी मैया, मार डाल चटकिलिया, आँखी वाँखी फोड़ डारिस। अरे बड़कई जिज्जी बचाओ, मंझलाई जिज्जी बचाओ, मार डारिस, मार डारिस। अरे मोरी मैया, अब हम कहाँ जाई? अब चटकिलिया ली है अतना बड़ा सोटा। अरे यार, छुपाई को जगह नहीं, नहीं है माता। ऐसा करी ऊपर चढ़ जाई, फुन्नी प पउबे न करिहैं चटकीला। अब हमका त ना पइहैं, अब बचा छटका मंझला। नहीं बताओ, अनार खाओ, सेहत बनाओ। हम ऐसी सेहत निकारी। हाँ? ए चटकीला बहिनी, छोड़ दिया हमारी छटकी का, छोड़ दिया। आँखी फोड़ दी हो क्या बिचारी के। नहीं तो का करी, आरती उतारी तुम्हारी छटकी के। बस कर चटकीला, नहीं हमारी बड़कई जिज्जी पेड़े पर से उतरी आई है ना, तो तुमका अब झटाना पकड़ी पकड़ी, पकड़ी पकड़ी, पकड़ी पकड़ी, पटकी पटकी, अच्छे से कुटाई कर दिया है। हाँ? पहले वैसी देख मुँह उठा के, वैसी देख। तोरी बड़कई जिज्जी एकदम फुन्नी पर चढ़ी, वह खुदे डरा गई। देख पहले वैसी, तोहका बचावे का आई। अरे या बड़कई जिज्जी नीचे उतरो, बचा लिया वे। हमारी तुम्हारी दुई जनन के कसम, छटकी के कसम, चटकिलिया के कसम, उतरी के ना आई तो। अरे भागा वैसी, आपन जान बचाई कि तुम्हारा जान बचाई, हैं? नहीं तो। का कहे भाई, हमका सुनाई नहीं परत हियाँ ठीक से, हियाँ टावर नहीं आवत है, टावर, बात के आवाज का है। हाँ? बा जिज्जी सुन जाओ, कही तू उतरियाओ, उतरियाओ जिज्जी, तुम्हारे सब्जी के कसम, तुम्हारे पूड़ी के कसम, तुम्हारे रोटी के कसम। हाँ? रह दिया मंझिलाई जिज्जी, अब तो हमार आँखी फूटी न गए। नहीं है बड़कई जिज्जी, रह दियो, रह दियो, कौनो फायदा नहीं। अरे अवी अपना बचौका बचाए के फुन्ना पर चढ़ी गई, रह दियो। चटकीला, जौन हमारी छटकी का आँखी फोरिया, चलो दवाई कराओ, चलो जिला अस्पताल मा। हाँ, चलो, काहे नहीं, तुमका दवाई कराई तो रसगुल्ला खवा दई, आ चलो पट्टी करा दई, सब कुछ करा दई, और घर मा बढ़िया लाई के गोदी मइहाँ, कनिया मइहाँ बैठाए दई, और फिर रोज तुमका दाल भात बनाए के लिलाई। हाँ? हमका लइके चलो मंझिलाई जिज्जी। अरे बहुत आँखी मा भब्बात है, मुंगरी मार दी सोटा, लागी गवा आँखी फूट गए। हमका लइके चलो जल्दी जिला अस्पताल। हाँ?